ना देबै केहू के। यहाँ जना चकरोट खुला बाटै है, लई आवत हिन गाड़ी घोड़ा, यहीं दहिनातिन खड़ा कइ देइहैं, पी, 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 पी कपारे पे बजावत रहत हिन हमेशा, दिमाग खराब कइ देत हिन संझा सुबेरे। अम्मा, दुइ ठी तो गाड़ दी है, और कितना गाड़ी का? पूरा हुआँ रोच देई का? कहत है पूरा रेच दे, कुकुरो बिलार ना जाए पावे हियाँ, एक खिनी रच्चो कौनो कैती से जगह ना छोड़े। दहिनातिन नाहीं तो जैसे हियाँ हाईवे खोल रखे हैं नी, यहीं कपारे पे हुर्र, हुर्र, हुर्र करत रहत हिन रातौ दिना। वैसे अम्मा, झगड़ा ना करे चाही, डगरा आई है, जाए आवे दिए हो तू, गाड़त तो है ही, तबो तू चिल्लात हो, बेफालतू के गड़वावत हो और कुछ नहीं। सब दिन की ही के डगरा आई है, सब आवत जात ही नी, लेकिन तोहरे पता नहीं आज का भवा बाटे, कहत हो कि गाड़ दे बांस है कि आवे जाए नहीं देत हो केहू के। तू आऊ नई नबेली, माई बन गई हऊ, तोहका सब पता बाटै है। जैसे हुआँ तू 10 साल पहिले आए रहू ना, तोहका पता बा कि हियाँ डगरा बाटै है। हाँ, डगरा वगैरह कुछो नाहीं बा, सब यहीं आवत जात रहे नी, अब डगरा बनाए लिए हैं नी, गाड़ बस तई। का हो बूढ़ा, का होत बई, का होत बाटै है? देखात नाहीं बा तोरे अखिया से, आन्हर हऊ का, मोतियाबिंद पकड़ लिए तोरे अखिया में, देखा का करत है। चश्मा तू लगाए हऊ, आँखी तू खोलाए हऊ, और हमका कहत हऊ कि देखात नाहीं बाटै? अरे यार, देखात नाहीं बाटै है तोसी कि हियाँ हम बांस गाड़त हई ही, रास्ता रहा हा, कहत ही नी सब कि रास्ता बा, रास्ता बा, रोकत हई ही। अब इनकी केहू का आवे जाई ना देबै, समझू कि नाहीं? जौन आई हऊ हियाँ देखै कि का होत बा का नाहीं। काहे हमरे घरे आए के तू ताका झांकी करत रहत हो? अपने घरे दुआरे नाहीं ताका झांकी कइ सकतू का? अरे अम्मा, का तू कहत यहू हू? पुराने से सबके यहीं से रास्ता बाटै है, सब आवत जात है नी, आ तू अड़ंगा अब लगावत हऊ, झगड़ा लड़ाई पुतरत यहू हू, ये अच्छी बात है, है? हाँ? देखा बूढ़ा, हम सीधा सीधा कहत हई कि बांस ओस हियाँ से हटाई ला, समझू कि नाहीं? हम नाहीं तो हमार होइ जाई दिमाग खराब, ते काक बांस अब धई देबे ना तो ई निपुरिन जाबू। तोर कहे का मतलब है? तई हमका मरबे? हाँ, पतोह होई के तई हमका मरबे? तोरे भलाई के लिए, सबके भलाई के लिए हम का कहत ही नी, ई रास्ता रोकत रहे है, लेकिन तई हियाँ हमका मारे आई है। चल तोका देखी थी लड़, तई देखी कितना लड़त है। आज तोका हम कूट के छोड़ब। ठीक बाटे है, तू गाड़ा, हम जाते प्रधान के लगे, वहीं फैसला होई। जा, जा, जहाँ जाए के होई तहाँ जा, हमसे कौनो उ नाई बाटे, चाहे प्रधान के लिए आओ, चाहे विधायक के लिए आओ, चाहे रपट लिखाई दे, हमसे कौनो मतलब नहीं ना, हम तो गाड़ के रहबै, हमका कहूँ के डर नाई बाटे है, डेराई थी का हम सबसे? ई बतावा माई, तू रुक काहे गऊ? तू हमका लागत बाटे है देवरानी जेठानी के बड़ा मेल मिलाप बाटे है ना, ई बिना झगड़ा नाहीं चाहत यहू हो। लेकिन हम तो सोचत है कि देवरानी जेठानी के नहीं, पूरे गाँव के झगड़ा बंद होई जाए, कि रास्ता झगड़ा जौन लड़ाई होत रहत है ना कि यहीं का है रास्ता, यहीं का है ना, यही बिना हम बंद करत है ही। आ तू जल्दी जल्दी गाड़ा, नहीं तो आज सारा गुस्सा तोहरे ऊपर उतरी। ई बतावा, तू दीदी के गुस्सा हमरे ऊपर काहे उतारत हऊ? लड़े के बा तो उनसे लड़ा, हम तो गाड़त हई ही ना, तो तब तू हमरे ऊपर चिल्लाती हऊ। सुबेरे से न खाए न पिए, बस खाना पानी नाहीं बनावे दिहू, भिनसार बस बांसे गड़वावे लागू, पता नहीं का सोच समझ के उनकर गुस्सा हमरे ऊपर उतारत हऊ। अरे वाह माई, वाह, देखा माई के बड़ा जल्दी जबान खुली ही। अब तक नाहीं बोलत रहिन ही, मोटकी के साथे रहत रहत न बड़की दीदी बनी हइन ही, उनकरे साथे रहत रहत एनहू दीदी बनत यहिन ही। बहुत जबान चले लगी बाटे है। आवे द बिरजुआ के, ते आज तोका हम बतवाई थी, न कुटवाए त कहू। ए बूढ़ा, इधर आवा, आज हम तोहका छोड़ब ना। आज तोहार मूड़ कपार ना गोड़ हाथ तोड़ के एक कई देबे। जवन तू सुनतू नहीं ना, हमेशा चर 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 लगाए रहत हू। जब देखा तब झर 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 चिल्लात रहत हू, एक ना एक झगड़ा करत रहत हू। अरे मोरी माई रे, अरे मोरे राम हो, मारेस तो मोटकी फोड़ डालेस हमार कपार, हे भगवान, कितना तेज से मारेस, ई भैंसैया कितना खात है, हे भगवान, खाए खाए के मोटान बा, मार डालेस हमका, हटवा गोड़ा हमार तोड़ डाले बा। का भवा, मजा आई ना? फोड़ दिया कपार ना? कहत रहे कि हमसे जिन लगा, लेकिन मनतू नहीं, अ तू मारू मुक्का, हमार आँखी फूट गई बाटे है, देखात नहीं बाटे है। अबहीं हम गई रहे प्रधान लगे, बोलाए है प्रधान के ना, आवत है नीत नियाव करिहैं, जौन फोड़ दिए है आँखी हमार ना, तो बताइहैं। मन तो करत बाटे कि का हाथ गोड़ तोड़ के दबाए दे घुटकी निपुरिन जा। ए माई, ए, तू खड़ी होई के लखत यहू हू, मोटकी मार के हमार कपार फोड़ दिए बा, कहाँ कहाँ मारिस, कितना धुरमुसी चोट लगी बा, माई खड़ी होई के मजा लेत यहू हू, तू तो इहे चाहत रहू हू ना कि कूटी जाई हम। क्या हो रहा है यहाँ पे, हाँ? कानून के सामने मारपीट, हाँ? देखा ना साहेब, ई बुढ़िया हमका इतना मारे बा कि हमार गाल सूज गए बा, आँखी फोड़ दिए बाटे है। ऐसे ही बुढ़ाई में इतना तेज करत ही काम कि कुछ पूछा मत। तब तो बुढ़िया को जेल जाना पड़ेगा, हाफ मर्डर में। अरे साहेब, हमहू के देखा, हमरो मार के हाथ गोड़ तोड़ दिहे बाटे है, मूड़ फोड़ दिहे बा। ए, हटो, हटो, बुड्ढी को आने दो। हाँ, ये केस में तो लगता है कि बुड्ढी को चोट लगी है। ए, ए मोटी, चलो गाड़ी में बैठो। ऐसे कैसे गाड़ी में बैठ जाई? एक बहिला पुलिस आवे चाही, औरत के लई जाए बिना, बात करे बिना। ए गंवार औरत, बहिला नहीं, उसको महिला पुलिस बोलते हैं, समझी कि नहीं? और ढेर के कानून यहाँ पर मत सिखाओ हमको, समझी कि नहीं? चल गाड़ी में बैठ। रही बात महिला पुलिस की, वो तो मैं पहले से ही लेके आया हूँ। महिला कांस्टेबल जयवंती। रिपोर्टिंग सर। क्या ऑर्डर है सर, बताइए। सामने जो मोटी तगड़ी जानवर है, इसको गाड़ी में डालो। अरे सर, ई तो औरत आई है। ये जानवर के भेष में औरत है, देखो ये बुढ़िया को क्या हाल कर दिया है पीट पीट के। इसको ले जाओ थाने फटाफट, और बुढ़िया को अस्पताल में। Yes sir. अरे का होइ गया? अरे चुलबुल पांडे जी, आप कौन हो? अरे साहब, हम ई गांव, ई मौजा के प्रधान है। तुम प्रधान हो, तुमको देखना नहीं चाहिए? हाँ, देख लो इधर मारपीट हो गया, बुड्ढी को कितना चोट लग गया है। हाँ, तुमको ध्यान रखना चाहिए। साहेब, हम प्रधान है, पुलिस वाले थोड़ी ना कि दौड़ा करत रही गांव के घरे घरे का होत बा। बहुत काम रहत है भाई, राशन बंटवावा है, अबे मनरेगा का काम चलत बाटे, अबे बहुत कुछ काम बाटे, पेंडिंग में पड़ा बा, वही सब निपटारा करे के बरे लगा है। साहब, तनी इधर आवे तो बात करे कुछ। बोले हैं साहब, ठीक है यार, तुम कहते हो तो। ए दखिनहा, हियाँ आवा। हाँ, का भाई प्रधान जी, बतावा। सुना, साहब से बात करे है, 4-4 हजार में काम होइ जाई, 4000 दे दे। और नहीं कोर्ट कचहरी के चक्कर में पड़बू हाफ मटर में ना, तो ऐसे कचहरी में जात जात चप्पल घिस जाई, समझो कि नहीं? अरे प्रधान जी, 4000 तो नहीं बाटे हमरे लगे, 3000 रुपया बा। कौनो बात नहीं, हम गाँव के प्रधान है, तोहरे तरफ से 1000 रुपया मिलाए के दे देबई। लई आवा वो जवन बा। एक बार जा, जब कहा प्रधान से, प्रधान से हाँ हाँ कह दियो। ए चाची, ए चाची, इधर आवा तो, जरूरी बात करे के बा। अरे यार। हाँ बोला प्रधान जी, का भवा? सुना चाची, हाफ मर्डर के केस लग जाए, तुहू मारे यहाँ होगा। और केस कचहरी के चक्कर में पड़ा जिन, समझो कि नहीं, बहुत चीज बेकार होता है ये सब। इंस्पेक्टर साहब पहचान के हैं, 4-4 हजार में बात भई बा, दोनों जने सुलह हो जात जा, नहीं कोर्ट थाना अदालत केस कचहरी के चक्कर में जिन पड़त जा, नहीं चप्पल जूता घिस जाए, खेत बारी बिकाई जाए। अब फायदा होता है एमे सब वकीले के। अरे प्रधान जी, 4000 त नाही बाटइ है हमरे लगे, 3500 बाटइ है, कहा त दई देई, काम चलाए लउ ही से। अरे बिल्कुल बिल्कुल, गाँव के प्रधान है, इतना नहीं कह सकित का? लई आवा दा, बस और मिलाए हम कह देबे। जब इंस्पेक्टर साहब बोलवाओ, हाँ हाँ, तो बोलवा दिया, हाँ हाँ हाँ, हाथ हिलाई दियो। अरे इंस्पेक्टर साहिबा, चला चला, मामला रफा दफा हो गया, जा। कहा था इंस्पेक्टर साहब? हाँ बोलो प्रधान जी। कहा था बहुत गरीब मनई है न, और झगड़ा झंझट हो गया आपस में, अब समझौता हो जात बा। दोनों मिला 500-500 दिए हैं, यहाँ ले ले। 500-500? हमको तो लगता है और दिए हैं, तुम अपना कमीशन काट रहे हो। अरे नहीं इंस्पेक्टर साहब, ये गलत बात है, हम ऐसे नहीं करें। अरे नहीं, टोपी में बस ऐसे चला जाए चुपचाप। कहा तो पुछाई दे। का हो चाची, ठीक बा ना? हाँ हाँ हाँ, ठीक बाटे, ठीक बा। देखे, ठीक है, ठीक है, जा रहा हूँ। चलो जयवंती, ऐसा झगड़ा झंझट मत करे जा, गाँव में तो कायदे से रह जा मिलजुल के। अरे प्रधान जी, तू हियाँ बैठा है, हाँ, देखत है हमरे घरे का होत बाटे है, बूढ़ा पूरा चारों कैती से रेत देत है, रास्ता आवे जाए बंद कई देत है इन्हीं सब। अरे ऐसे कैसे केहू रास्ता बंद कर देही? हमहू जानी थे ओके बूढ़ पुरनिया आवत जात रहन, पुरनिया का रास्ता है, डगरा है, केहू रोक दे ऐसे का? अरे तो प्रधान जी बताई ना, का करी हम, कोनो उपाय बाटे है, कोनो उपाय होए तो बतावा। करे का बा? एक काम करा, उठावा लाठी आ तोड़ ताड़ के धई दे, जवन होई हम देखब। ऐसे कैसे केहू के रास्ता डगरा बंद कर दी? हाँ तो ठीक बाटे, हम जात हई ही, अगर कुछ होई तो तू संभारा, अब तोहरे भरोसे बा सब कुछ। ठीक बा, जा जा, अब मजा आई, अब लपेटे में आई यहाँ दोनों जने। का हो चाची, का हाल बा? अरे ठीक बाटे है, का ठीक बाटे है, हमरे कुछ समझिन में नहीं आवत बाटे है। उहाँ हम बांस गाड़त रहे, रास्ता भी न रोकत रहे है, लेकिन मोटकी आई है तो पूरा काम बड़बड़ा दिहे बाटे है हमार। बहुत तोहरे लगे यही बतावे आए, हमरे लगे वो गई रही है, बहुत तोहरे बारे में गलत बोलत रही है। हम समझावा, हम कहा रे चाची हैं, बुढ़ापा हैं, जाए दे, ऐसे कुछ नहीं होते कि डगरा वगैरह नहीं बा, रहे दे। माने तो नहीं कहा, जात है, आज हम बूढ़ा के तोड़ के रख देबई। तो कहा चाची ऐसे ना करी, अगर उनका मरबू तो तोहका बहुत पिटी। हम कहा बताई देई, तोहरे बारे में बहुत गलत सलत बोलत रही, भले तू हमका निक बेकार कहा तो हऊ तो गाँव के। अरे अरे, बहुत सही करा, बहुत सही करा प्रधान जी, बताई दिया जौन मोटकी के बारे में हमका। अब तो आई है ना तो बताउब, हमहू का कम है का केहू से, हमहू तोड़ ताड़ के रख देबे, फोड़ फाड़ देब ना तो सही होई जइहें। ठीक बा, हम चलत हई, उनसे ना बताए हम आए रहे बतावे। हाँ हाँ ठीक बाटे, चला हम ना बताउब ओसे कि तू आए रहे बताए। हेलो, चुलबुल पांडे here. Hello, हाँ हम प्रधान बोलत हई। हाँ बोलो। अरे इंस्पेक्टर साहब, हमरे गउँवा में मार होई गई बाटे, जल्दी से चला आवा तो। हाँ, अभी पहुँचता हूँ 10 मिनट में। अब मजा आई, चाची वोट नहीं दिए, बहुत हमका गरियावत हैं। अब दोनों जने में लफड़ा करवाए के रुपया ऐंठब और अपन नामो होई, इलेक्शन आवत बाटे, वोटो मिली। और प्रयागराज वाले, वीडियो कैसा लगा? वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करें, शेयर करें, कमेंट करें और तो और चैनलवा सब्सक्राइब कर ले जा। प्रधान होई के तोहसे लोग से रिक्वेस्ट करत हई, हाथ जोड़त हई, विनती करत हई, प्रधान हई, बतिया मान ले जा।